महाराज की जय हो। जय हो, जय हो, जय हो। बैठा बा। बैठा, बाबा। बैठा, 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 बैठा। बैठा। और बतावा? बात सब ठीक है, बिना परेशानी को लेके तो आए ना। नाही। एक काम करा, हाँ। ये हारी आके बैठा, हम मेहरारू की हारी बैठा तो हम देखी था। ठीक है बाबा। चल, वो बैठा। अच्छा। हाँ, तू तो चौकी पे बैठ गया। चलो ठीक है महाराज, ठीक है, जैसे हो आप देखा इनका आराम करें। बहुत नाम सुने, पूछते पूछत आवत है महाराज। पूछत पूछत आवत है? हाँ, हमका पता होता थोड़ के वही है कि का है का ना है। कौनो तकलीफ तो ना है? तकलीफ का होए रहा नहीं, आज सवेरे जान लिया कि मर गया बचा ही, बस अब इतना जान लिया। इनके ऊपर आ गया बीमारी, तो जान लिया कि हम थामे में थम्बे ना करत। मर गए, तू बचे कि ये? हम बचे, इन तो मरबे करत ही। तो कैसे तकलीफ इनका होत क्या है, कैसे तू मरे बचे? अरे तो हमका मारे हो रहे दौड़े थे, जवन सामान पहिए ओका बहा देंगे, फरुआ, कुलरी, गिलास, यानी कि मतलब इनके हाथ में जवन सामान रहे, वो सब हमरे ऊपर बरसत बस। अरे तो एक दाँव दो दाँव मारी देंगे तो कौनो दिक्कत ना बा, ओका जिन डरावा करा। अरे बदुआ माफी मांगत ही, लेकिन जोन इनके ऊपर आवत, ऊ मारत है। अब बाबा हम थोड़ी न करी थी, अब हमका का पता कि हम का करत ही का नहीं। हाँ, इहो सही कहा थी। अब इनका का पता के आवत बा, के जात बा, तू तो बहरे बहरे रहत है। बहरे बहरे तू है, सारी महाराज इनके देखा था, इनका आराम होए बस। अच्छा। हाँ, बहुत दिन से जान ले कि आज हम दसन साल से हैरान है। बाबा, अगरबत्ती से हमार दम घुटत है। हाँ, तो का करी? सांस फूलत है, ई बुते ना। हाँ? बुते ना, ई अगरबत्तिया। का करी? का पानी बोर दी का? नहीं महाराज, हाँ। इनका सुअर के लिए सुलगवा जा, ओके सुगंध के जाले उनके। वो अब मिले कहाँ? हाँ, मिले तो ना। तो फिर या तो लेके आए होते। हाँ, ये सही कहा। अगरबत्ती उत्ती इनका नहीं नीक लागत ना। अच्छा, अच्छा। नीक चीज ना अच्छा लागे। अच्छा। हाँ, एक धुआं से सांस फूलत है हमार, का करी? देखा महाराज। ऐसे सांस दबाए रहा। हाँ, मर जाबा फिर बाबा। कैसे मर जाबू? अच्छा बाबा, बतावा। वजह से क्यों मरे ना आए? बाबा, हाँ। तोहार बड़ा नाम सुने हैं कि वो बताइस इनसे, ये फिर लिया के हमका आए हैं। अच्छा। बाबा, हम बहुत परेशान हई, हम कहाँ जाई, अनजान मनई न हमरे आगे पीछे केहू है। आए, हमका सबका ये सब विषय में पता ना, ये सब चक्कर में कबो पड़ी ना ही बाबा। का जनी कहाँ से ही हमरे ऊपर आई जात है। 10 साल से घोरे यहाँ तो हुए तो इनका पता ही ना नहीं सब चीज। हम तो जानते ही का जनी, इनके ऊपर तो आवत है, जब भी आवत है, जनबे नहीं करती। अरे, तो एका सब तोहका बतावे के चाही ना। जब तक शादी बियाह ना भरा, हम कुछ ना भूत महाराज, इसे अपने एरिया में ऐसे कौनो ओझा न होई, जेकरे के लगे ना कहो, बस आप के लगे तक ना आया रहे, आपके नाम सुने आई गई, कई जान उद्धार हो जाए हमारे से। जानता है बाबा। हो जाए उद्धार तो, हाँ, हो जाए उद्धार। ठीक है महाराज, नहीं। आपके हुए जौन लागे तौन देब हम। सुने रहे पैसा कौड़ी ना लेते, 5 रुपये के लवांग लेते, लवांग ना लाए, फिर जौन होए हमका कहबे, ओका हम देब, लेकिन इनका भले होए बस। अच्छा, अच्छा। हाँ। 5 रुपये के लवांग ले आए हैं। लाए ना आए, वो जिन्हें कहन लागत। अच्छा, अच्छा। हाँ। ए बाबा, सिसिया का करे खोलत हैं? महाराज, का भाई मारत है? दारू पियत है? देखा। हाँ। एका बिना पिए मेहरारू के देख ना पाई। मतलब नसाई जाता तब देखा था? हाँ, जब नसाई जाए तबे हम देख पाई था, नहीं तो हम नहीं देख पाई। कितना गंधात बा महाराज, दरुआ देवता पूजा था का? अरे और का? अच्छा, वो नशेड़ी यहाँ देवता है। हाँ, देवतवे नशेड़ी यहाँ, हमहू बने दे नशेड़ी। अच्छा। लेबे का एक आध ढक्कन तू? नहीं। हम प्रसाद न लेब, जब बांट दे तो दे बिना। अच्छा, अच्छा। पहले न हमने तू तोहार भूत लगने बैठे महाराज। तो बाबा जब दारू पी लेता, उनके नशा चढ़ जाए, काव देखबे करी हैं। अरे, उनके का बात है? नशा जब चढ़ जाए, तबे देखबे करी था। सही है महाराज। हाँ। चल, अच्छा बाबा, देख, हम जथा भरे आए ही, बहुत परेशान है बाबा, अब हमका और परेशान जिन करा। माचिस माचिस खा। खा। माचिस चल तोड़ देंगे। शुरू कर दे हैं ना, अभी के देखा प्लान क्या है। हाँ भाई, फूलो चबा के बहा दी। नहीं तो कुछ ना चबा बाबा, जानबूझ के कुछ ना करी। या माई देवहारी माई देव रिसाई जगदम्बा बरोबर खास माता है, के जोन पे बरोबर कहाँ पर बैठी काली काली महाकाली खप्पर खाली दुर्गा वाली या बरोबर के जोन पे जाई या दुश्मन देखो महतारी अंदर की भोग दंड नहीं है साधु या बरोबर के जोन पे आई है या बरोबर जाई के देख के जोन के घर के जोन देवता या दोनों देवता में बरोबर खास के जोन पे हट। हमका कैसे बिगड़ता है महाराज? तोका ना बिगड़ता है, डांटा तो है देवतवा का। अरे तो हमहू उनका डांटा ना। अरे तू काहे घबराता है? ऐसे बैठा रहा, ऐसे बगलिया बस खाली। देखा, देवता वीर कुमार है। हाँ। हाँ? हाँ। और पहाड़ देवता बड़े पुरुष है। हाँ। दोनों के मेल ना खात बा। देवता के मेल ना खात। देवता के मेल ना खात है। यह बरे कि तकलीफ इनका होत है। मतलब देवता रिसियान है। देवता रिसियान बा। कैसे मानिहैं बाबा देवता? बाबा, कैसे मानिहैं देवता? देखा, देवता के मनावे चलते हैं, अगर मान गइहैं तो ठीक है, नहीं तो कोई उपाय बताओ। बताया महाराज, जौन बताओ हम सब करब, सब करब, टाइम बताइए बस। हाँ। ठीक है, ठीक है। हाँ, चलते हैं, देख ली, अगर मान लिया आ गए तो ठीक है, ठीक है। नहीं तो कोई उपाय बताओ। ठीक, ठीक है। और उपाय कर लेते हैं, उद्धार हो जाए तो है। ठीक है महाराज, ठीक है। हाँ। जौन कहबे हम सब करब। हाँ। भले हो जाए बस। भले हो गए हो, काहे घबरात है? ठीक है महाराज। दाई देवी जगदम्बा की बरोबर की। या माई देवी बरोबर खास, या खास। अरे के झूलत झूलत मैया होई गई पियासी, हेरै लागी मालिनी दुआर हो माँ। अरे झूलत झूलत मैया होई गई पियासी, हेरै लागी मालिनी दुआर हो माँ। एक बून पानिया पियाऊ रे मालिनिया, की होइहैं तोरा बड़ा उपकार हो माँ। अरे झूलत झूलत मैया होई गई पियासी, हेरै लागी मालिनी दुआर हो माँ। अरे मालिन के हाथवा मा रेशम कै डोरिया, की सोने का गइलवा हो मोरी माँ। अरे जाई के पहुँची मैया मालिन के दुआरिया, एक बून पानिया पियाई देत्यो ना, होतै तोहरै बड़ा उपकार मोरी माँ। हट, चांडाल, क्या बरोबर खास। देवता आगे पीछे होत बा। मतलब मिलत ना बा। मिलत ना बा, तोहार देवता दबाए देत, ई देवता चढ़ ले तोहरे देवता के ऊपर, और दोनों में लड़ाई हो जात, इनका तकलीफ दे देत है। मेन बात ई है। मेन बात ऐसा है। तो ओका देवतवा कैसे शांत होए बाबा? उ तो तोहरे उपास उपैया होए। हाँ, उपाय बहुत आए दुलहिन। हाँ, तो उपैया है, तो उहे उपैया तू करा, हमरे ऊपरा कुछ ना आवे, हम ठीक रही, कुल घरो बस, हम ये चाहित ही। और हम कुछ चाहित ओहित ना बाबा, हमका बहुत परेशान हो गए ही, अब बस हम कुछ अच्छा, नहीं। ठीक हो जी है तो और का चाहिए इनका? हाँ, तो बस हम ठीक है करे बिना महाराज आए नहीं। हाँ। हमका ठीक करा, चाहे जैसे करा, अब ठीक करा तू, बस हम ना जान, चाहे जैसे चाहे करा। ओकर देवता मिलावा, चाहे देवता हटावा, अब जैसे समझ में आवे। चला देखा, देवता मिलावत है, मिल जाए, ठीक है ना, उपाय तोका बता दे, खट से। हाँ, ठीक है। अरे डीहवा मनई आज, डीहवा कमाई आज, माता मोरी सुनि ला अराजी आई हो ना। नावै दीन माई तोहरै बाटै ऐसे दीनवा की फूलवा चढ़ै जमई चरानवै हो ना। जैसे डीहवा मा बैठू आजु माई महतारिया की आजु मोरी सुनि ला पुकारी आई हो ना। ऐसे डीहवा का बारम्बान तू ही तागा धरिया आजु कावलई महाराजवा टीली आई हो ना। आजु थानवा जवाट की बरामवा हो ना, देवता बड़े पुरुख आजु मीरलई कुमार वई हो ना। कैसे मानै नाही आजु दुइनौ एक कैलई जबानिया की कावन ऐसे घाटा जो देई लई जबानी आई हो ना। आजु धारमई पजावा जैसे धारमा सो थानवा की गुरु आई बतावै यतनी जूनी आई हो। हट चांडाल, जा बरोबर, हाँ, जा बरोबर। बहुत कठिन है भैया। तबो ना कुछ उपाय निकलता है महाराज। उपाय एक है, एक के बा। बता दे वो, वो हम पूर करब भाई, चाहे देखा, इनका तोका छोड़े के पड़े। छोड़े के पड़े? हाँ। कहाँ छोड़े के पड़े? इनसे तलाश ले के पड़े। मतलब? तलाश? मतलब तलाक, शादी तोड़वा के पड़े? हाँ, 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 हाँ। तो हम फिर मेहररुआ हमका कहाँ मिले? मेहररुआ? हाँ। तोहार दूसर बियाह होए, जब देवता मिलिहैं, ओसी होए। इनका बियाह के लिए आ रहा कि वो से कतौ रास्ता भी रास्ता में पाया तो लेके आ रहा? नाहीं, साथे पढ़त रहे महाराज, भगाए के ले आ रहे। अच्छा, स्कूले से लेके भाग गया है? हाँ, भगाए के ला रहे, तब हम देवता उवता के पूछा था, बतावा। तबे तो देवतवे तो पछुआए लेहेन इनका, अब उहे पछुआए यहाँ। तबे हम परेशान है। जानत हुआ, अरे ये भाग न होती तो देवता न पछुअउते। अरे फिर हमका मिलबे कहाँ करती भाई, माँ दोनों जने प्रेम आए, तब हम देवता मिलाउबे। अब तो शादी बियाह देख ताक के होते तो हम देवता मिलावा जात महाराज। देख ले बाबा, नवरातम लागा है, हमार निकारा कइ द्या, हमरे ऊपर कुछ ना रहा है, बस हम इतना जानी थी। देख ले महाराज, तोरे लगे उपाय होबो करे, कैसो न कैसो मिलावा। एका का करबे फिर, एका बतावा। अरे इनका बता। रखबे कि इनका छोड़ देबे? महाराज, क्यों पियत हा? कितना दरुइया पियत हा? इस जिया कहे बच्चा, और का? मतलब जितने पियत हा उतने जियत हा। उतने। अब देखा चलते हैं, जबान काट दी, जबान काट दी, लेहलन हो जाए। अब ठीक। तोहार पिंड देखा हम छोड़ा दे। ठीक है, ठीक है, महाराज। ठीक है, बताए हो तो। बताते हैं महाराज। नहीं बतासा न हो। हाँ। या कपुरवा या। अच्छा। एका दे देते हैं वीर कुंवर देवता इनके, हाँ। और एका दे देते हैं बड़े पुरुख के तोहरे। अच्छा, ठीक है, महाराज, ठीक और एका दे देते हैं डिवहारी के तोहरे। अच्छा, जो हाँ। डिवहा बाटे। हाँ, हाँ। और एका दे देते हैं चकरोट भवानी के अपने का। अच्छा, अच्छा, जहाँ हम तो जला वाला छोड़ी थी। हाँ, हाँ, कच्ची पक्की धर गया। हाँ, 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 हाँ। बहुत एका करत करत अघाई गया। अघाई गया है? हाँ, कच्ची पक्की धार छोड़े गया। अब कच्ची पक्की जिन धार छोड़े, अब निखराहरिन छोड़े। हाँ, ठीक है। हाँ। जानत हो, उल्टा लोटा कहीं छोड़ा जल। उल्टा लोटा कहीं के? हाँ। अपनो मुँह कहीं के? हाँ। आ लोटा कहीं? हाँ। अच्छा, हम कहीं कि उल्टा लोटा लोटा के मुँह तरे रहे और पेनी ऊपर में रहे, तब जल भर के छोड़े। तो जला कहाँ रुके महाराज? ऊपर जौन इसे थोड़ थोड़ कटा रहा तो मन रुके। अच्छा, डूब जाई दुइये बूंद। हाँ, ये तो जानबे ना है करके हम का बताई हम तोहका। चला, जैसे होए महाराज, छुट्टी दिवावा बस। और जौन लागे, ओका हम देब ना बेचारा दही। जौन कहबे, अंडा, मुर्गा, दारू, और आज करी, बोकरी, भैंसा, बकरा, जौन कहबे, हम सब लाके ओका देब। हाँ। हाँ, हमका बहुत दर्द ही बाबा। अब तुहूँ देबे, लेकिन काम होए के बाद। अब हम भाई के तरह मनई के अरे। महाराज। काहे, काहे भागत हा? भागा जिन, भागा जिन। का होए? जबान काटा। हम तो कही हमारे बलि दे जाता बलि ना देबे, जबान काटा बिया देखा, ओका अलग करबे। गड़ासी से जबान काटा जात है। तो चाहे जैसा काटे का। चाहे जैसा काहे, काहे डरात क्या दुल्हन? तू काहे भागत हा? हम कबो देखे ना रहे इस तरह। पहली बार हम देखत है जबान काटत ना इस तरह। हम ऐसे काटी था। सरौतो ना करते महाराज। सरौतवा रहा तो सारे जान तो कुकुर चाट हुआ, ये चबा जाए। वही सरौतो ना बचा रहा तोरे। कुछ नहीं, एक मारा गड़ा था, लेकिन कितना चबा गया? हाँ, सही है। हाँ, या इतनी दूर ये चबाए लग गया, जान हुआ, ये इतनी बची है। तो बिचू में खा ले। बिचू में खा ले, कुकुर सारे चार ठोर जुट के। जा रे माई देवहारी माई डी के मेरी सारी या बरोबर इतनी के जून पे लाटबंदी देवता, देवता से लाट हट चांडाल। या माई जब तो इतनी के जून पे दुर्गा देवी शारदा मैहर वाली या बरोबर इतनी के जून पे काली कलकत्ते वाली वीर कुंवर देवता से लाटबंदी जाबान को हट चांडाल। या भैंसे काट दे महतारी जब तो इतनी के जून मरघट पर सोई बरोबर की आई के दुई भवानी इतनी जून पे हट, हट, हट। महाराज, जैसे मुर्गी काटे खिया बनाए यहाँ, वैसे करता हुआ है। ऐसे काटिन जात जबान तोका पता है? नवरातम में ना, ये सब नाम ना लेके चाहिए। हाँ। वो बाबा खिया आई के मुर्गा मछरी के नाम जिन लेवा करा, बकरा छेड़ी के ले लेवा चले। अच्छा, हाँ। बड़वार, बड़वार मान। बड़वार, हाँ। लेकिन मुर्गी और अंडा के नाम जिन लेवा। चलो ठीक है बाबा, अब तो जबान काट दे, अब सब तो ठीक ठाक हो जाए। अब एकदम ये ठीक हो जाए, और का भूत जान तो बढ़िया देते हैं, जाए। और दोनों परानी जान थोड़ा पे चला जाए। ठीक है। हाँ, आवाज दिन भी जान थो वहीं बहरे सोया, घरे में जिन जाए, नहीं देवता टच हो जाए तो गड़बड़ हो जाए। ठीक है। हाँ। मतलब अलग ही अलग रहा, चाहे जहाँ। हाँ, चाहे जहाँ। ठीक है। दुआरे, अगवारे, पछवारे पहुड़ा। ठीक है। मतलब 2-3 दिन लाग जाए। हाँ। जा रे बरोबर इतनी के, जा बरोबर। हट, चांडाल। एका भैया देता है। अब निकारा महाराज चाहे जैसे ना। हाँ। अब तुम्हें हटा दे, हम एकदम उड़िया ही जाए। एकदम इनका भैया देता है, भाई इनको उतार के जान तो फेंक देता है, बिल्कुल एकदम जा जहाँ जात हो, नैहरे में जाए। नैहरे नैहरे जिन भेजा बाबा, वो क्यों ना आना, सब परेशान रही हैं, नैहरे ना भेजा, जहाँ नैहरे के दुश्मन उपन हो, उनके दे दे। हाँ, जहाँ मतलब जहाँ से आए हो वहीं जाए, हम ना जाने। इनके माई काका खिया भेज दी। हाँ, इनकी माई काका की है। हाँ। हाँ, तो दुश्मन है ये यहाँ। हाँ। उन्हें के भेजा। हाँ, उन्हें के भेजा। उन्हें सब कुल मिलाए कराई। कुल मिलाए कराए, वही भेज देते हैं। हाँ, भेज दे। आप जीव बचावे चाहा, हाँ। तो हाँ। वही भेज देते हैं। दुनिया के लग बैठत यहाँ है। हाँ। नहीं, हम आप जीव बचावत थे, आप घर बचावत यहाँ नहीं घर। हाँ, नहीं, नहीं, ना बचावत, हम भले रही और नैहरो भले रहे। देवी हाथवा लई जोरी गिरौ गोड़ा वही हो ना, माई मारा घटवा सो माई मसाना वही रे ना। आजू देवी घाटी गायन तोरौ पाऊ रोका वही रे ना। माता हाथवा लई जोरी गिरौ गोड़ा वही रे ना। लई जाए आजू माई भेजा लई बीमारी यही रे ना। नावो रातम ऐसे 9 दिन बीते गई घारी आवई रे ना। देवी आजू वही कहाँ पर बैठू यतनी जूनी यही रे ना। गंगा घाटावा जा छोड़ा विंध्याचल वही हो ना। आजू धारा मई कर राखा यतनी जूनी यही रे ना। ऐसे भूतावा का लाई आवा लई गठारी यही रे ना। ऐसे छोड़ी दे आजू तिरियई डीली। हट! हट! जा चांडाल भेज देता है। बगल हो जा रास्ता से। जाता है। इधर ऊपर हट! जाया। कहीं लग जाए। बाबा, हाँ। हमका जौन मरान मारे मा खोपड़िए सन्न होई गे। ओका मारे तो भाई भूतवा तोहका नाय मारे। हाँ। वही भूतवा के मारे है जौन तोहरे ऊपरा बैठा बा। अच्छा। हाँ। और तोहका कौन जरूरत है हमका मारे क्या? वैसे हम जानत हो ना छूत मेहरारू बरोबर। हाँ, अब तो मार लिया भाई अब। हाँ। अब नशा अब आए हैं तब जानत हो छुए पर जाता है। हाँ, अब नशा उशा के बाद भले छुई ले। भले छुई ली, बाकी हम छुई तो ना है, जानत हो। चलो ठीक है महाराज, तो छुट्टी पाई गए हम। एकदम छुट्टी पाई गया है। अब जौन कुछ लिया हो यही डाल दिया, जानत है का निखारा करे। लेकिन अब छुट्टी पाई गया महाराज। एकदम छुट्टी, आज के बाद तोहका जानत होबा, भूते परेते से कौनो झंझट न रहे। अब क्यों ओझा सोखा की और चक्कर में जिन पड़े। निखारा उखारा कौन दिन होत हो का बतावा, भूत तो पकड़ावे पड़े कि ना? एका निखारा नवमी के दिन होत है, 12 बजे रात का ही। तो तू कह देबे आवक न होए बाबा। हाँ, खर्चा पानी दे दिया, हम कह दिया। हाँ। बहिया दे नहीं। हाँ। खर्चा पानी जौन हो देख ले फिर वो। ओकरे बाद हम कह देबे। ठीक है महाराज, हाँ। ठीक है, अब जौन होई देखा हाँ। अपन, हमरे जौन हो सकत है देत ही, अब एकदम वो निखारा उखारा हो गया। हाँ, उहे जबनिया कटैया दे दिया। कितना कही थे कि 11? 121 दे दिया, सीसी जो आ गया। ले महाराज, हम दे दे, नजनी कहे 121 दे चुका ही, इतना का बाटे। हाँ। भले हो जाए बस। जा, बिल्कुल एकदम खुश रही है। ठीक है। जान थोड़ा एकदम भले। कुछ देहन ना बाबा, लवांग वांग। लवांग वांग का बा, खुदे सब प्रसाद ले जाता है बराबर। लवांग? हाँ बाबा, मतलब कुछ देहा नाई, मतलब कैसे जानी कि हम भले रहब? देखा था, आप सही सही नसाना है महाराज। अब देखा इनके दिखाता हूँ ना बा। फूला ना? ना, ई ढोढ़िया। ढोढ़िया? हाँ, फूले के। फूले के, हम कह के तक ढोढ़िया। जा रे माई ज्वाला ज्वाल की रानी विंध्यवासिनी शारदा मैहर वाली कोट कांगड़े हंकारी शारदा जब तो काली काली महाकाली खप्पर की खाने काली खप्पर की खाने वाली दोनों हाथ बजाओ ताली मसान को लेकर चलने वाली क्या बरोबर पी के जोन पे राह डगर राह डगर पी के जोन पे झील झाखर जब तो पी के जोन पे बरोबर खास राह डगर से या बरोबर इतनी के जून पे जोन्हरी अरहर के बीच से इतनी के जून पे अब बहन से हर बीमारी रुकना नहीं चाहिए, बरोबर खा सब बहन जान, हट, जान डाल, हट। लिया दुल्हन का खाए लिहू। अच्छा बाबा। खाए लिहू और जा, एकदम भले रहबू। चलो ठीक है। हाँ। भले न होए घरे आई बाबा। नवमिया के समनवा का का लागे महाराज? नवमिया का? हाँ। आपको सब बताए रहा, इसी में बनाए रहा ना। ले ले, आधा किलो गांजा। आधा किलो गांजा? हाँ। हाँ, 100 रुपये के किलो में गौना पिए तन लावत हैं, ढेर तनी बड़ी भुजिया रहत, 120 रहत है। आधा किलो गंजवा असल बात मंगावत हैं, एक जगह चढ़ावे के पड़ी। अच्छा, कइयो जगह। कइयो जगह। और बता दे। और जानत हो, ले ले 5.25 किलो लड्डू। 5.25 किलो। हाँ। चलो, लड्डू ले ली। 2 किलो कपूर। 2 किलो कपूर? हाँ, आधा किलो लवांग। और का तो घर फूके जाए, का घर ना फूके जाए, जहाँ नवरात्र विधि चलता है, वहीं जानत हो, ढेर दुनिया में लागे। और जौनी साइड में करवा करब ना, हियां से जौनी चल रही से रस्तों में से जलावे चला चल। तो पूरी रस्तों में? पूरी रस्तों में। चला, हो गया। हाँ। लवांग हो गया आधा किलो। हाँ। और अब और का बताई तोहका, ले लिहा, मुर्गा ले लिहा। मुर्गा? हाँ। कटवाए के जिंदा? नाही, बलवाए के होगा, जिंदा लागे। अच्छा, जिंदा मुर्गा। करिया मुर्गा। अच्छा, करिया मुर्गा। हाँ। ठीक है। तीन दांत के खसी ले लिहा। तीन दांत के? हाँ। तीन दांत कितना बड़ा होत महाराज? अरे बड़वा, ज्यादा बड़ा ना हो, कितना बड़ा हो? चलो, ज्यादा, ज्यादा 10-12 हजार। चल, चला जा, तीन दांत घेर ले। तीन दांत घेर ले, हाँ। अब पाई गया छौनक बच्चा ना, सुगरी बच्चा लग गया। छौनक बच्चा, सुगरी बच्चा? हाँ, जैसे पाई गया यार, हाँ। छौनक बच्चा लग गया, हाँ। और ना पाया सुगरी बच्चा लग गया। चलो ठीक है, तो हम दे दी, छौना मछरी बच्चा हो, हाँ, सुअरी बच्चा। सुअरी के बच्चा हो, हाँ। है। छावनो के बच्चा होत है। हाँ, लेकिन बहुत हेरे को मिला है। हाँ, जल्दी मिला। हाँ। लेकिन हम हेरब। हाँ, इतना जो ना, सारा सामान है, 5 किलो जलेबी तो लो। जलेबी? हाँ, निकाला, कहीं लागे, देवतवन के लागे ना। हाँ। जलेबी खा। हाँ, तो जलेबी खा। हाँ, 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 हाँ। तो इतना सामान नवमी के दिन लेके चला जा, 12 बजे रात कहीं। हमें का पड़े बाबा? अब इतना सामान मंगाओ तो कागज पर भी। अउ का? निकारवा अउ का निकारवा, तोरे कोई का हमार करिए का? हाँ, तो है काहे करब, इनके निकारा। 11 दवा हमार। भाई, दोनों जने देवता तालमेल ना खाता है, तो इनके निकारा होए। ठीक है, अब चला फिर। अच्छा, चला। हाँ, महाराज चलते ही। चला। बाबा की जय। जय हो, जय हो, जय। खुश रहा। अब जय होई ना, फिर आओ। खुश रहा। अब वही आओ ना, हाँ, चला। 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 हाँ, जौन गर्मी लागत है, पागल हो जाता है। मूड़ चढ़ गया।